का बोले, दुपहर होइ जाए, एका हम कहे तुरंते चली जाए, घास हो लई आई हो। इतनी जून होइ गए, ससुर कहे कि हमार भूख के मारा हालत बिगड़ जात बा। कहीं दादा आवत है तो दे खनवा। बतावा, बुढ़ापा के दिन न होई, उनकर आशा लखत रही सांझ वाले घास छोले आई हैं, का जानी कौन जगह गई। तब उनका दीदी बहिनी मिली होए, गप्प सड़ाका करत होए, आवत है बताई थन का देखी तो, यानी कहाँ चली गई बे? ढेर दिन होइ गया रील बनाए। पहले हम चलते हैं मोबाइल लेके आइए साथे, पहले चलते हैं रील बनाए तब घास काटे। अबे दिन बहुत बा, तसला धरी है ना, तो पहले रील बनाए। कहाँ रील बनाई देखी तो, ये बनाई थी, यही सही है, हरियाली में नंबर 1 आवत है। चलते ही बनाए, ठीक है, बहुत दिन हो गए रील बनाए। हऊ है कि आ का जना, केस बड़ी नाचत ओचत बाई। का पाई जब समझिया में। ओहो, अब हमरे समझ में आए, ई रील बनावत बा, तब का है न ससुर कहे के बेर होय। बतावा, ये हमार भूख के मारी गाय जरत बा, ई रील बनावत बा, हैं? का हमरा मत ले ढुका रही यार, बताए, पहले ही लुकाई के हम देखी, कैसे कैसे ई बनावत है। बतावा ले, कहाँ एक कनु लाज शरम बाटे। अरे राम, कैसे नाचत बा बतावा। एकरे बच्चे शरम लाज लिहाज नाइन बतावा। ई समारी में और केहू देखत होई, का कहे, झगड़ू पटोही ये बतावा। ये तो हमार बड़ी बेइज्जती कराई दे राम। ऐसा तो एकर हम ले छोर मत उतार। बतावत ही इनका हम। का रे पटोहिया? का रे तोरे कौनो लाज लिहाज बा? का हाँ? बा? कहिया आई के खिलावत है कमर, हम ससुर के खुआ लखत है कि आवत होए, खाए के दे, खाए के दे। आ हियाँ त यहाँ के जवन है, का ई सब का करते हैं? तो ऐसे जमाना में ना रहा बुढ़ऊ। का ना रहा? ये रील बनवता, ये यूट्यूब हमारे घरे आई है, पैसे देई है। यूट्यूब आए? हाँ। कवन यूट्यूब न परवा रे? तू जानता ना, तोर से जमाना ना चलो, हमारे जमाना में चलो, हम रील बनवत है। का रे, तो का हम कहे खाए के पास त जवन है, कहे आवत है पाछे का, अहिया आके जवन है, हिलावत है, तैं ऐसे, ऐसे, हाँ? तोरे कौनो लाज शरम भाई की बात है? एमे कौन लाज शरम? सब बनवत हैं, तब बनाई थी। हम बनवत हैं तू। अइया बुढ़ाई जाए हमार बेइज्जत करावे। का बेइज्जत कराई? अरे, घसिया तैं कहाँ काटे है? घसिया काटे ही। कहाँ काटे है? घसिया नाहीं काटे ही। नाहीं काटे है? चल तहीं काटे। अरे करे तोका सबेरे तैं निकरे है, अब ऐसे काव कट रहे तैं है, ये कमर हिलावत है ऐसे ऐसे। तू का करे छुप के देखे लागे हा? तो बोल नहीं सके हा, हम आवत ही। अच्छा, हमका का पता ते कुडक का मारत है हम। अब चल, पहले खाए के दे, घास फास काटे बाद में चल। घास काटे टाइम बा, घास काट लेते, चलता ही घरे। अरे, हमरे भूख लाग बा तोरा, तो घास काट, तू संझवा करबू, संझवा कम खाब। ऐसे खाब के हम टाइम टाइम फ्रेश हो जब 4 दिन में। चल, पहले खा सो जाता ना तो भाई ठीक ही रहा, जौन हमेशा गाड़ी के पीछे पीछे लगा रहा था। उसके रील नहीं बनवाई, नहीं तो पाई थे हम घरे। रील खेते बाड़ी बनाई थी तो रील फील छोड़, हम मोबाइल के दे फोड़ ये भाई तोर हम। चल, पहले खाए के दे। मोबाइल दे पहले। चल, पहले खाए के दे। चल, चल, चल। और बताई तू जौन पीछे पीछे लाग रहा था हमेशा। अरे, वो ससुर तोका मन बड़ाई करे। चल, पहले खाए के दे के आओ, ना ये लठिया से भर में टूटा, तो दिमाग हो गया सही। चल। अरे बनाई थी तुम्हारी दुनिया काम रहा था, खेते काट बनाई थी, तुम्हारी आग पहुँच जाइए। ले खा ली ना होता। पहले चल खाए के दे के आओ, चल। चलता है कि वो जद्द बद्द बोली हम कुछ, हाँ? घास काट लेके आवत है, चलो जाओ, तू ले ले। नहीं, घास फास बाद में, हमरे भूख लाग बाटे, ससुर कहे के तू हियाँ आई है उड़क्का मारे, चल पहले खाए उड़क्का मारे आई है। जब तोरे जमाना ना रहे, तू का जाना? जल्दी चल, चल बे, चल, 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 चल। घसिया काटी जात है, तू जाता ना। घसिया फसिया ऊपर पर है, हमारे ससुर कहे कि भूख के मारी जान फटी जात बा, तू घसिया काटे चक्कर में आ, तू घसिया काटे आ सब जोर से आई है। चल, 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 जल्दी आ। बुढ़वा इतना जीव बिवाइली है ना, जान ला कि भगवान, काऊ कहबे करी भगवान के। चला। ये ले, मैं कह दे।